भइया, बड़ी परेशानी बाय। काज कहाँ काव करे लागत ही, पुरबहिया यहीं गोहराए रहन, अब आए नाई। जनते हो, एक ठू सूख सनिच्चर सारे लाग रहत हैं हरदम पीछे पीछे, एक ठू कलुआ होय और एक ठू सुखवा बाय। ई सारे पनौती हमरे जिंदगी में आइ गा हैं, मोटकी क चमचा होइ गा हैं सारे, कान कहाँ हैं। वका कहे रहे आए कि ही देवलिया के लगा मिल लिहे, मुलाकात कइ लिहे, लेकिन अबहीं तक देखाए नाई परी ही, कान कहाँ बाटी। इनके सरसों कटि गए और कुल काम इनके फिट होइ गए, खाली गोहुएं भर बचा है काटे के, तौने परेशान रहत ही। हाँ, और बोलाई ला मिले कत्ती तब वहीं नाई, कान कहाँ रहि जात ही है। लाव अच्छा फोन करी, देखी पुरबहा कहाँ रहि गई। हेलो, हेलो, पुरबहा। हाँ, बोलो। अरे यार, कहित है कहाँ रहि गई तू? अबहीं तक तोहार पता ही नाई बा। यहाँ हम लुकाए छिपाए के कैसो कैसो हम आई थे तुमसे मिले कत्ती, तो तू मिले ही नाई अउतिउ। कान कहाँ रहि जात हिउ? जैसे तोहरे के नाइन हम सब तियार नाई रहित बाटी, जान्यो। तू तो मर्द हो, चाहे जौनी ओर से चला आओ, हम तो मेहरारू होई, यहर वहर देख के हम्मे आवे के परत है, जनते हो। गाँव गिराम केतना लड़के घूमत हैं, केतना मनई घूमत हैं, जैसे हम कहूँ निकरी थे तैसे पीछे पीछे उ कलुआ आओ सुखे लाग जात हैं कि कहाँ जात हिन, काव करत हिन। जाने हो, कहूँ मटकी जान पाए तोहरे दुलहिनिया ना, तो हमार तो कचूमर निकार दी मारि के, जान्यो। यही के नाते डराए डराए छुपाए छुपाए के आइत है तुमसे हम मिले कत्ती। अब फोन वोन धरो, आइत बाटी अब पाए। भइया, पुरबहिया से नाई मिलित ना, त हमार जियरा लागत नाई। कान कहाँ रहि जात ही, फोन करेन देखो, कहती फोनवा रखो। और मटकी के नाव लइ लिहे बाय दादा, का जनी पार परी कि नाई परी, नाई कहूँ टपक गई जो मटकी, तो हमार तो 36 हड्डी बाय, तो मारी 40 हड्डी बनाए दी। कौनो डॉक्टर जोड़ नाई पइहें हमार हड्डी। एक दाई मारे रही, तो 3 महीना बेड पे हम परा रहेन। अब की मारी तो हम उठियो बैठ नाई पाई। का हो बनवारी भइया, तू यहाँ का करत हो यार? देवलिया के लगा तुहें हम हियरत रहेन, घरा गए रहेन, तोहार पता ही नाई बाय। हम कहत रहेन चलतो बजारिया चलित घूमि आई। मने सारे तैं यहाँ का करे का आई गए रे? हाँ? यहाँ तोका किया गोहराइस सारे, आई गए है तैं? मने हम्मे चैन से जिए देबे कि नाई जिए देबे? अरे यार, तैं इतना भड़कत का बाटे? जान परत है तोहरे दुख तीरथ पे हम हाथ धई दिहन है। तू यस भड़कत हो जैसे तोहार कौनो चोरी पकड़ गा है। केहू मिले उले कत्ती गोहराए रहे हो यहाँ का? तबे तो हमें कुछ लागत है, शक है। भौजी कहाँ ही? सरऊ, तोहरे भौजी के पीछे हम घूमित बाटी, तोहार भौजी कहाँ ही? हाँ? जाओ हेरो, भौजी के चमचा साले। बनवारी भइया, जो वैसे भौजी से कहि दियम ना, तो हथवा गोड़वा तोहार एक्को बची नाई, जानि लियो। तुहें ब्रह्मा विष्णु महेश नाई बचा पइहें, फिर तोहार दहिया पटरा होइ जाई। अरे सारे भौजी के चमचा, उनसे हम डराइत है का? एक दाई ठोंक दी तो थर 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 कांपे लागत ही, और उनसे हम डराइत है? नहीं, नहीं, ई बात तो सही है, लेकिन कितना सही है कि तुम बड़की अम्मा से डरालो कि नहीं डरालो, वो तो दैवे जानत बाय। तू देख लियो तो थर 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 पैंट तहार गीला होइ जात है, और तौने कहा लो कि हम बड़की अम्मा से हमरे डराते हो नहीं। हाँ, अब कहि दिया, जो दिन भर तू खड़े रहबो, घामे कहि दे तो घमवे खड़ा रहबो। अबहीं चौका बर्तन कइ के आए हो, बड़की अम्मा हमसे कही है, "जाओ अपने बड़के बप्पा खियरी लाओ, कहि दो कपड़वा जौन कुल धरा है, ओका धोए डारे।" तो वह आए ने गोहरावे तुहें, बड़की अम्मा गोहरावत ही, "चलो कपड़वा धोए दियो, नहीं लेके मुंगरी बैठी ही, फिर हमहू नहीं बचा पाए तुहें।" तब का हो बनवारी भइया, तू बड़वर्गी हाँका लो कि हम तो केहू के डराइत नाई है। अरे तो सारे नहीं का, मेहरारू के नहीं डरात है रे? मेहरारू तो प्रधानमंत्री डरात हैं, तो हमरे में का लाग है? के नहीं डरात है? दुनिया में कौनो ऐसन प्राणी नहीं है जो मेहरारू नहीं डरात है। मने वह कहाँ यो बात न हुए, मने रहे खाए घर में कि नहीं रहे खाए, तो हमहू सुनित बाटी। अब अपने मेहरारू के बात सुनित है, कौन दूसरे के मेहरारू के सुने जाइत बाटी? एमे कौन शर्म और लिहाज के बात है? तब का बहरवा हाँका लो कि हम तो नाई डराइला, दूसरे ज्ञान दिए लो, अपना ज्ञान मिल लेते नाई हो, और ओकरे बाद में दूसरे तू ज्ञान दिए चला रहत हो। अच्छा कल्लू, जाओ अपने बड़की अम्मा से कहि देउ, अब्बे हम आइत बाटी, वहीं कुछ काम से आए बाटी। चुपाई मार के बड़के बप्पा चलो कपड़वा धोए दियो, नाई बड़की अम्मा से हम जाए कहि देउ वहीं देवाली किनारे बैठा है, और ओकरे बाद में आवत नाई बाटे। तब अब्बे अब्बे अइहैं, वो नहीं तुहें पकड़ के लेके जइहैं, तबे तू सही होबो। अरे सारे तन्हरे दोनों काहे नहीं हमार बतिया समझते हो? जाओ, हम कुछ काम से आए बाटी, एक जन से पैसा उधार दिहे बाटी, वनहीं से लेवे आए बाटी। जाओ बनवारी भइया, मर्दे, तोहरे कहा लो मरे हम जहर खाए के पैसा नाई है, आ ओकरे बाद में तू केका पैसा उधार देबो, हैं? जेकर पैसा तू न लिहे रहो, तू केका उधार देबो? तोहरे लगे एको किच्ची रहत है? सुरती बीड़ी के मिल जाए तो जाए के लई लेत हो, ओकरे बा में चाय यहर वहर उधारी पियत हो, तोहरे लगे पैसा कहाँ से आए के केका तू पैसा दिहे रहे उधार? बैठा हो, नहीं लियावे का तिया गुआरत हो। सुखे काका, हमें तो मामला कुछ गड़बड़ लागत है। चलो हमरे यहाँ से चला जाए, अब बात के कुल खुलासा होइ जाई, यह का करे कत्ती रुका है। सही कहत है कलुआ, निकर यहाँ से। अच्छा बड़के बप्पा, हमरे चलित बाटी, तू जल्दी आओ। बड़की अम्मा कही है जल्दी से बुला के लेके आओ, ना कपड़ा धोवे के बाय। अरे भैया, तै चल, हम आइत है अब्बे। सुखे काका, यन्हें ही ताड़ा करो, ताड़ी ले तब अब्बे चला जाए, ये देखी का करत बाटे, तब बड़की अम्मा से बतावा जाए। का यार पुरबहा, तू एतना देर कइ देली आवे में, हैं? देर न करी तो का आई जाई यहीं? कल्लू का सुखे के गोहरा के यहीं रखे रहत हो, और कहूँ मटकी जान पाई ना, तो तोहरे संगरी संगरी हमरो देहिया मार के तूर दियई। अरे काव बताई, सारे दुई ठू पनौती हैं, हमरे जिंदगी में शोक सनिच्चर बन के आ हैं। जहाँ कहूँ जाइत है, तहाँ पीछे, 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 पीछे ये सारे चल दिया था। मोटकी चमचा हुए ना। अच्छा बताओ, का करे कत्ती गोहराए रहे हो? अरे सुखे काका, ई तो पुरबहा क गोहराए हैं, मिले कत्ती। कलुआ देर ना करते, जा, जा भौजी के जल्दी गोहरा के लइके आओ। हम यहाँ इनके लोग के तड़ते बाटी, जल्दी जा, रुक ना भैया जा, आज इनके हथवा गोड़वा टूट जाए। सुखे काका, यहाँ से हिलो ना, हम बड़की अम्मा के तुरंत बुला के लइके उते है बाटी। बोलबो अब का करे कत्ती गोहराए हो? अरे यार, आई है 2 मिनट बैठो, मार तौतई डारे ही एकदम, का करे कत्ती गोहरायन, का करे कत्ती गोहरायन, बातचीत करे कत्ती गोहराए है, बहुत दिन होइ गए तुहें देखे नाई, और का करे कत्ती गोहरायन है। एतना टाइम हमरे लगे नाई बा, हम गोबर पाथे का भाई, खाना बनावे का, कपड़ा धोवे के परा बा, बर्तन माजे के, कुल बहुत काम बा। बताओ जल्दी, नाई कहूँ मोटकी आई गे तो हाथ गोड़ तूर दिए वैसे हमार। अरे यह मोटकी कहाँ से आई जाई? मोटकी आई काहे नाई? तोहार रंगरलिया जब देखी तो मोटकी आई काहे नाई? दहिजरुक पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई हेंगा के लइका जाए पंचरऊ, गुनाऊ। हम तो कही तू बजारे गहो, दहिजरुक पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लुट के ले जाए, नानी से मिले आहो तू। आय नानी तोहार पार लगई है। भतार काटो, आज तुहें हम छोड़ब ना, तुहें दहिजरुक पूत तोहार खटिया निकरे, तुहें तो आज हम और नाई छोड़ब। अरे माई रे, हम भागे जो दादा, नाई मोटकी हमें आज मार डारी। अरे मोटकी छोड़ दे, हम्मै छोड़ दे, नाई मार डरबे, हम्मै छोड़ दे, अब नाई ऐसन गलती होई, छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे। तू जौने लायक हौ दहिजरुक पूत, तू छोड़े लायक हौ? तुहें तो चूल्ही भारे में झोंक दिया चाही दहिजरुक पूत, पंचरऊ गुनाऊ। हम तो कहिए बजारे गा है या नानी सा है रंगरलिया मनावे भतार काटो से। भाग के गई है, तू जाबू कहाँ? तुहें तो हम घिर्राए घिर्राए लतियाई। चलो तू भतार काटो भागो, तब बताई थे तुहें गउँवा पहुँचो और तुहें दहिजरू पूत आज तो तुहें उल्टे हम टांगब। गोहराए ने तुहें कपड़ा धोवे कत्ती कलुआ से कहि के, तो तोहार सुनाई नाई परत रहा। चलो घरा, अब तुहार हम कसर तोहार निकारी थई। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। बस्ती कार्टून 706 हमार जरूर सब्सक्राइब करो। नया भैया बाबू जितना हमरे चैनल पे जुड़त है, हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर करें। ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती बस्ती कार्टून 706 सब्सक्राइब जरूर करें। और बड़के बप्पा के तो हम इतना समझाई थे, इतना समझाई थे कि दूसरे चक्कर में ना पड़ो, आपन जवन बाय वही में खुश रहो। जवन प्राप्त है वह पर्याप्त है, जवन शेष है वह विशेष है, लेकिन ये समझते नहीं तो लात जूता खात हैं। अब बड़की अम्मा के बीच में किया जाए बोले, कूटत हिन तो कूटे दियो, सुखे काका तुहूँ ना बोल्यो। नाई भैया, हम तो कुछ नाई बोले जाबे। जस करनी तस भोगा हो ताता, नरक जात काहे पछताता। जब करनिये नीक करे हो, बोए हो बबूल तो खाबो आम। बनवारी भैया कुटाई हुए तबै ठीक है, ये न सुधरा है न सुधरिहैं। भैया चैनलवा के हमरे सब जने सब्सक्राइब जरूर कइ लिहो और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।